का रे माई, काहे खातिर बुलायु है हमका? अरे बुलाइन है बेटवा, मोटकी, ललकी, झिनकी, ये तीनों मिली तैयार होत हइन, जात हइन अपने जौन है नैहरे। नैहरे जात हइन? अपने नैहरे जात हइन तीनों जनी? अरे तो अम्मा, तीनों जनी के नैहरवा तो अलग अलग जगहिया पे बाय। मोटकी, ललकी, झिनकी तो सब कैसे एक्के साथे तैयार हइन जाए का? अरे बेटवा, मने झिनकी जौन है झिनकी, उनके जौन भौजाई हइन ना, ओकरे बेटवा भय है, तो जात हइन तीनों जनी, छट्ठी है, तो वह जौन है बरही वरही का नेवता ओता आए रहा, वही मा जात हइन तीनों जनी। और यही नाते तुहका बुलाए है कि टेम्पू सेम्पू लाओ, तनी बुक कइ दियो, किराया उराया तय कइ लियो, और जौन है तीनों जनी का बैठाए दियो, पैसा वैसा दे दियो, बुक कइ के चली जाए। अरे बाप रे बाप, बुक करे का मतलब 500 रुपया मा तो टेम्पू कहूँ बुक होई जाई के। और ऐसन जातिन साधन वाधन कई के बस वस से, तो आपन जौन है 10-20 रुपया मा पहुँच जातिन, काम होई जात। और अम्मा तो औरो हइन, 500 रुपया खर्चा करवइहैं। का सोचत है रंगुआ? अरे अम्मा, हम का सोचत हई, यह सोचत हई कि जौन है बस वस से चली जाएं। अरे अब तीन के तीनों जनी साथे मा हइन, ई तो नाही है कि केहू अकेले हइन। आपन गावत बजावत नाचत कूदत चली जाएं, घरा में से निकल जाएं। अब जनते ही हो अपना कि पैसा कौड़ी के केतना दिक्कत है, मजदूरी वजदूरी कई के कमाइत हन, 500 रुपया टेम्पू वाले का दई दी। अरे बस से चली जइहैं तो सस्ते मा निपट जइहैं, समझा करो थोड़े अम्मा। तुमका पैसवे के दिक्कत है, उन्हन का कब्बो दिहे है कि दियत है? खाली पतोहिया घर के नौकरानी बनी रहे बस। और जब अपना खुद खाए पिए का हुए, पार्टी साल्टी करे का हुए, तो 1000 रुपया के पार्टी साल्टी कइ डालत हो। तब ई नाई देखबो कि 500 रुपया खर्च होत बाय कि 1000 रुपया खर्च होत बाय, केतना खर्च भय। जाओ हमार बटुआ ले आओ, वही अंदरवा रखा बाय घरा मा, वही में से हम पैसा दे देबे। रहा दिया तू पैसा कौड़ी दिए का। अरे जेतना यहरियन से खर्चा कइके जइहें, ओतना वहरियो से तो पइबो करिहें, घाटा थोड़को होए वाला है। अरे अम्मा, केतना पावत हिन अपने नैहरे मा हम कुल जानीत हन। पिछली बार गए रहिन मोटकी, तो कोहड़ा पाए रहिन, जौन है ओका लइके चली आए रहिन मूड़े पे धइ के नाचत कूदत। वह कोहड़ा पकड़ाए दिहिन रहा उनके नैहर वाले, और कहि दिहिन कि हमरे हियाँ कोहड़ा सबसे शुभ माना जात है, और वह लइके मुँह उठाई के चली आइन। 500 रुपया बड़ी पावे वाली भय हइन, बड़ा दलिद्दर है ओकर नैहर वाले, एक चवन्नी नाही खर्च करा चाहत है। अबे 500 रुपया दे दिहैं इनका, केतना पावत हइन हमें कुल पता है। अपने बियाहे मा हम काव पाए रहेन, देखबे किहे रही अम्मा, खाली बाजा, साइकिल, घड़ी, ओकरे अलावा औरो कुछु दिहिन रहा? अरे तो बेटवा, घड़ी, बाजा, साइकिल, यह कुल तब चलते रहा, यह रिवाज रहा। और का हुआँ पौते हो? हुआँ गाड़ी घोड़ा पौते हो का? अब के समय मा चलत है गाड़ी घोड़ा, चेन अंगूठी, तब थोड़े ना चलत रहा ई कुल। अच्छा ठीक है अम्मा, बुलाओ पतोहियन का अपने, हम टेम्पू कइ दीत हन, ज्यादा गुस्साओ ना। टेम्पू का बुलाए के लइके आओ पहिले। हाँ बहिनी, कब्बो कब्बो जिंदगी मा हमार पतोहिया घूमे का पाए जात हइन, बेचारी खुश होइ जात हइन, खुश। अब का कहे बहिनी, कब्बो कब्बो पतोहियन का घूमे जाए दिए के चाही। दिन भर नौकरानी बनी रहे, घर मा काम बूत करा करत हइन, करा करत हइन। अरे उन्हनो बेचारी का जीव आए, जैसे आपन जीव कचात है, वैसे उन्हनो का तो जीव कचात होई। एक दुइ दिन बहिनी खाना पानी हमहिन कइ लियब कोनो विधि से। चार ठू भैंस हइन बहिनी, लड़कवन का 10-20 रुपया दइके कुल कराए लियब। का जनी का करत हइन तीनों मिली, अबहीं तक तैयारी नाही भइन। ए मोटकी, ए ललका झिनका, अबहीं तक तीनों जनी तैयार नाही भय बाटियो? अरे तैयार होइत है अम्मा, तैयार। तिनकी गोड़े मा रंग लगाइत है, रंगा लगाए लिया तो निकलब घरा में से। लगाए लियो, रंगो लगाए लियो, उहे काहे रहि जाए बाकी, नैहरे जात हइन सब सोलहो सिंगार कइके जइहें। तो कहा सासू अम्मा, तोहर पतोहिया कैसे लागत है, बताओ तो तनिका। बहुत ब्यूटीफुल लागत है, ब्यूटीफुल। हमरे पतोहिया के नजर न लागे, नजर केहू के। जैसे लागत है भई डोला पे से उतरिन हइन हमार पतोहिया। ठांकू अम्मा ठांकू, सब चीज मैचिंग मैचिंग मिलाए के पहिने है। हाँ अम्मा, चूड़ी मैचिंग के लायन है, लेकिन अम्मा जौन है बिंदी मैचिंग के, सब चीज मैचिंग के पहिने हैं, लेकिन काने के मैचिंग के मिलबे नहीं भे। पूरा मार्केट गए रहन, हेरन है, फिर यह लाल कलर का झुमका नहीं मिलत रहा, पिंकी कलर के ले आयन है अम्मा, तो हम वह पिंकी कलर के पहिन लिहन। अरे मोटकी पतोहिया, ई पिंकी कलर का होत है? अरे अम्मा, दुकान वाला कहत रहा पिंके कलर, तो हम कहेन अच्छा पिंकी कलर, तो ओकर मतलब गुलाबी कलर, गुलाबी कलर। हाँ, तो वह लइके आयन है, कहेन चलो कोनो बात नहीं ना, हर दाईं वह सोने के झुमकी एक ठो पहिन के जाइत रहन, तो हम कहेन नाही नाही, अब की बढ़िया फैंसी वाली जौन मैचिंग मैचिंग मिलाई के पहिन के जाब। हाँ, वह पहिन के जाबे हम। और लिपस्टिक देखो अम्मा लगाएन है अब की, वह वाली हुए जो लिक्विड वाली चला बाय नहीं, लिक्विड वाली। अब का जनी का का नवा चलत है, हमरे सबके जमाना मा तो ई कुल चलते नाहीं रहा। वैसे चूड़िया उड़िया पहिन लिहे है, बहुत नीक लागत है मोटकी पतोहिया तोहरे ऊपरा। हाँ ठीक है, बढ़िया है, खूब नीक के सज धज लिहू, सजी बजी के जाहिन का चाही नैहरे। और वे दुनो जनी कहाँ गई, ललका झिनका? अउतेन होइहैं, वे सबका रंग लगावे का बाकी रहा, तो लगावत हइन। हम कहेन लगाए के आओ, तोहली हम अम्मा से बतुआई चल के। टेम्पू अम्पू बुलाले के पापा किहिन बुक की नाही किहिन है अम्मा? हाँ, हाँ, गवा है, टेम्पू लावे गवा है। अम्मा कैसन लागित है, बताओ सासू अम्मा। अरे वाह रे हमार पतोहिया, आज केतना सजे बजे हयू, एकदम लाजवाब सजे बजे हयू, बहुत अच्छा सजे बजे हयू, केतनी नीक लागत है, खूब सुंदर लागत हयू, ऐसन लागत है भैया डोला पे से उतरी है। अरे अम्मा, 1 घंटा, 1 घंटा यूट्यूबवा में से देख के सजन धजन, मेकअप करेन, हाँ, तो जाए के 1 घंटा में तैयार होइ गेन। छोटकी कहाँ गए? वहू का बुलाओ तनी, वहू का देख लेई, एक से एक इंद्र परी हईन हमार पतोहिया, हाँ। सासू अम्मा, हम कैसे लागित है? हमका तो बता दियो अपनी झिनकी पतोहिया का। अरे वाह, हमार घुंघटइयो बड़ी नीक लागत है, सुंदर मुंदर गोल मटोल जैसे गोलनी। हाँ, इहो जैसे लागत है भैया डोला पे से उतरी है, डोला पे से। यही मेर के तीनों जनी सज धज के रहा करो अच्छे से। अब तीनों जनी लागत है भैया डोला पे से उतरी है, लागत है ऐसे हमें कि अपने तीनों पतोहियन का भैया भई डोला पे से उतारेन है। अरे सासू अम्मा, जब इतना खुश हयू तो कुछ दियो। अरे नैहरे जात हन, कुछ पैसा कौड़ी दे दियो हमरे सबका, कुछ रास्ता में खाए पी लेबे, बर बाजार मिली तो। अरे हाँ, काहे नहीं, पैसा तो देबे करब। गवा है अंगुआ लावे, हमार पर्स लावे, अब्बे दीत हन, पर्सवा में से निकाल के दे दियब। 500 रुपया में टेम्पू बुक करवा दिहन, आराम से बैठ के चली जायू। हम कहेन है बस वस से जइहें तो परेशान होइ जइहें, तोरे सब आपन टेम्पू वम्पू में बैठ के आराम से जायू, ठीक है? अरे वाह, आज तो सासू अम्मा मन खुश कइ दिहू हमार, एकदम गदगद कइ दिहू हमरे सबके। सासू अम्मा हो, यही में रहवा करो एकदम हैप्पी हैप्पी, तो बहुत नीक लागत है तू। सासू जी इतना, सासू जी इतना, हो सासू जी इतना कर लो प्यार कि मायका प्यारा लगे। हो सासू जी इतना कर लो प्यार कि मायका प्यारा लगे। प्यारा लगे, हाँ प्यारा लगे, चाहे जितना, हो चाहे जितना, हो चाहे जितना कर लो प्यार कि मायका प्यारा लगे। हो चाहे जितना कर लो प्यार कि मायका प्यारा लगे। हो ससुराल में एक ही सासू, एक ही सासू, हाँ एक ही सासू। एक ही सासू, हाँ एक ही सासू। हो मेरे मायके में, हो मेरे मायके में, हो मेरे मायके में, हो मेरे मायके में मैया हजार, मायका प्यारा लगे। हो मेरे मायके में मैया हजार, मायका प्यारा लगे। हो सासू चाहे जितना, चाहे जितना, चाहे जितना कर लो प्यार, मायका प्यारा लगे। हो बुढ़ी चाहे जितना, हो बुढ़ंचो चाहे जितना, चाहे जितना कर लो प्यार, मायका प्यारा लगे। देखत है बहिनी हरे, देखत है कौन मेर के गाय गाय हमें चिढ़ावत है सब है। मने देखत है बहिनी हरे, देखत है बाबू भैया बहिनी लोग, देखत है आप लोग, इनके सबके साथे नेकी करो तब्बो गुनाह है, बुराई करो तो गुनाह है ये है। मने नेकी आज करत है कि चलो राजी खुशी से आज मायके भेजी थन पतोहियन का है, पतोहियन का राजी खुशी से भेजत है बहिनी, पैसो कौड़ी दियत है, लेकिन पतोहिया फिनो गाय गाय हमें ताना मारिन दिहिन, जात जात हमका सुनाइन दिहिन। आजकल के नेकी के जमनवे नाही रहि गे बा। हाँ, नेकी कर दरिया में डाल, वह वाली हाल है। अरे सासू अम्मा, तुमका सुनावत नाही हन, ई तो गाना है। एक बात बताई थन, मायका प्यारा के प्यारा रहत है, चाहे जितना, मतलब सास चाहे जितना माने जाने ससुराल मा, केतनो प्यार मिल जाए, लेकिन मायके के प्यार के बाते अलग रहत है। ऊ तो गाना रहा सासू अम्मा, ऐसन कोनो बात नहीं है। तू तो केतना प्यार करत ही अपने पतोहियन का, ऊ तो हमरे सब जानी थन। ई तो हमरो सब जानी थन। मने हम तो सबसे ज्यादा जानी थन। यही खातिर तो कहेन है बुढ़ंचो, चाहे जितना कर लो प्यार, लेकिन हमरे अम्मा के बराबर ना कई पैबू। ए घुंघटइयो, जात जात नहीं सुधरे ना, केहू का कहूँ नहीं जाए का है। चुपचाप चुपाई मार के घर मा जाए के बैठो। अब हमार परमिशन नहीं है केहू के जाए का। हम कह दिहन तो कह दिहन एक बार। अबहीं तक राजी खुशी से भेजित रहन, मने जाए का तोहरे सबका। आज हमार मूड पछिलरवे से फ्रेश रहा, हम कहेन चलो कोनो बात नहीं है। पतोहिया आपन घर मा मेहनत करत हईन, चारा पानी, भैंस गोरू, रात दिन जुटी रहत हईन कुल चीज करे मा। चलो कोनो बात नहीं ना, कब्बो कब्बो घूम आवे का चाही, घूमे दिए का चाही, लेकिन अब हमार परमिशन नहीं ना। अबहीं तक हम परमिशन दिए रहन, लेकिन हमार परमिशन नहीं है तो नहीं है। चलो बैठ जाओ सब जनी घर मा चुपाई मार के, कहूँ नहीं जाए का है केहू का। जनी। अरे अम्मा, तो चली थन सब जनी, गोड़ धरी थन। खुश रहा, खुश रहा, सदा सुहागन रहा, दूधो नहा, पूतो फलो। भैया बहिनी लोग, अगर आप सब